एक तो ई बर्तनो माजे के होता, ई जौन ई मोटकी भैंसी जेठनिया है, बस कतहूँ चाप पेल के पसरी न होए। हमका बर्तन माजे के होता है, ई सब करे के होता है। बताओ, हम इतनी मॉडल वॉडल है, यहाँ चश्मा उश्मा के, यहाँ बर्तन हमका माजे के होता है, पर हम बर्तनवा काहे माजत ही? अब जात ही कह देबे, "अम्मा हो, अम्मा हो।" जात ही अपने घरे हम, आ का बोलते, हमार मतलब कि भौजी के लड़के होइया है, आ हम चली जाई घरे आराम से अपने। तो ठीक रहे, चली जाबे आराम से। आ चलते तनी पे बुढ़िया के पटाए ली तनी के कि चली जाई, नहीं पता लगा हमसे पहले अगर उ जेठनिया हमार कह दे जाए खातिर घरे तो का होए। बस ई बर्तन तो जाए भाड़ में जाए, पहले जाती, पहले देखे अम्मा कहाँ बाटी। अम्मा, का बा रे? अरे कहाँ बाटू? देखात उखात नाहीं बाटू। अही घरा में। का भवा? का कमवा है? अरे काहे देखात नहीं बाटू? काहे दुलहिन बनी बाटू? हमसे लगता तू दुलहिन तुहिन बनी के बाटू। 80 लाख के मेकअप करे ही, का करी रे? का निकली? देखाई अरे सबका? बूढ़ा, बुढ़ाई ना जवान होती है, 80 लाख के मेकअप कराए बाटू। हाँ, का करबू? तू कराई ला, तोरे पैसा होए तो। सारा ही बुढ़िया के मेकअप में खतम हो जाता, हमसे नहीं का कर, हम तोरा जेठान का करबे? बुढ़िया के देख के तो बरबे करत हो तू। आ तो बुढ़िया बताओ, देख के कमवा का है? कमवा ई है कि हम जाती अपने नैहरे। का करे? हमरे भौजाई के लड़के होइया है, अम्मी बोलाई नहीं, कहिन कि आवा दू चार दिन तनी बनाई खियाई दिया, आ तनी के केहू देखवइये खोइये ना, यहाँ तो सोते चली जाई। गर्मी पड़त है अबे, तो रुक जा कुछ दिन, बनाई खियाई दिया हमका, फिर ओकरे बाद जाऊ। तू का करे खाबू? तो तो अच्छा, का, चली ठीक जाए कि है, नहीं? जा, चली जा। हाँ, जात ही, ठीक है। ठीक है। हाँ, ठीक है। अम्मा, अम्मा। कावा चिल्लाती है रे? तई सही से बोला करा, कैसे बोलत हूँ? आज जैसी है वैसे बोलबे। पूछत ही कि हमरे अम्मी की तबीयत तई खराब है, जात रहे नैहरे हम। अबे एक जनी कह के गई, तू जाती है? उन कह के गई नी का? हाँ, उन तोसी पहले कह के गए हैं। उनके ना जरूरी होए तो हमका जाए दे, हमार जरूरी बा। हमरे अम्मी की तई तबीयत खराब है, ई बेर तो चली जाई। तो उनहु तो कह के गए हैं कि उनके भौजाई की तब वो है, अपने भौजाई के लेके जाती हैं उन। हमारे संताप करे से हमका सुनत रही ही ना यही बरे, और उन जिन जाए, हमार जरूरी है, हम जात ही। बताओ जाई कि नहीं? अब हम का करी? अब उन कहिए कि ओनसी कह दे, उन कहिए ओनसी कह दे, बताओ केका दुनिया भेज दे तो हमका बनाए खियाए के। अरे हमका जाए दे ना, हमार जरूरी है, उनके ना जरूरी है। का तोका जरूरी है? अरे कहा थी हमरे अम्मा की तबीयत खराब है। तो फिर जा, तू ही चली जाओ, उनका रोक देता ही। ठीक है, जाई? हाँ, जाओ, उनका बोलाए दू, कह दू कि तोका अम्मा बोलाई नहीं। ठीक है, जाती। कहो, का बात या, बहुत खुश है? का करी, जाती अपने नैहरे हम। अम्मा से पूछे, अम्मा कहीं जा चली जाई बरे, अपन जल्दी से तू कब पूछ के आऊ? जात ही। अबे तो घरे पूछ के आए। तो पहले हम पूछ के आए हैं। तो हम का हमका परमिशन नहीं, तो तू कब जाती, काहे के जाती है? हमहू तो कहीं जा, हम जाते ही, तू जिन जा, हमार जरूरी है, हम जाते ही। कौन सा जरूरी है? देखा नहीं, सच समझ के बोल जाती है। हम तोसे पहले पूछे, हम जा समझे, तू जिन जा। तू हमसे पहले ना जा, हम तोसे पहले पूछे। पूछे हैं वही पहले। बड़ी पूछे यहाँ पहले, हम जा पहले, तू नहीं, हम अपन काम हम कर लेते। चल तो काम चलवाई थी, पहले हम पूछे, हम जा समझे कि नहीं? चला अम्मा से पूछाई थी। हाँ, चला पूछावा। चला। बढ़िया आया है, हम सबसे पहले पूछ के आते हैं ना, तैयार हो बड़ी तू पहले पूछे आई बरे, हम काम करे, तू कोनो काम ना करे आ, हम पहले तू कौन काम का करे आ, बताओ तू। देखा, एका करे ही कंडी उंडी, एका रखत रहे, अब खाना ना बना के आई, अब जाते ही तैयार होई के। अपनो ली ले यहाँ। हाँ। और जौन तोहार लड़कियों नहीं है, वो टर ओन्नो को लिया जाऊ, ये छोड़ दी ना, पता नहीं, टेंगे उठा उठा पटकबो काहे लिया जाऊ? तू वहाँ तू देखू। काहे हम ना देखब, तू हमर लड़की देखा तू का? हम ना जानती। चला, अम्मा से पूछा के जाता है। हाँ, चला पूछा। हाँ, ठीक है, चला। अम्मा, अम्मा। हाँ। कहाँ बाटू? लुकानी है, निकलत नाहीं बाटू। का करी? अरे, हम सब पूछे रहे हैं। कि घरे जात ही अपने के जाए। हाँ। एन कहत ना हम पूछे रहे, हम कहत ही कि हम पूछे रहे, पहिले बताओ के पूछे रहा? अच्छा, बता। पहले छोटका ही पूछे रही है। तब अब हम जाई ना पहिले, तू का करे जाबू फिर? न, झूठ बोलती हैं, पहिले हम पूछे आए रहे हैं। अच्छा बताओ, के पूछे रहनी? छोटकी पहिले पूछे रही। हाँ तो बतावा। तो हम बताए रहे ना कि हमरे भौजाई लड़के होई, ए खातिर हम जात ही, तो एन का कहत हियाँ, इनहूँ सुन लिया। हम बताए रहे ना, हमार महतारी बीमार है, तई की तबीयत खराब है ना। हाँ, तो जा, जाओ, जब जात के है तब। और नहीं, पहले हम जाओ, हमार जरूरी ना है। आए जाए, जब पूरा तो साइड ले, साइड करना देती। ठीक है? तो के जाए? अरे, बड़का क्या है, पूरा बड़का बीमार है। महतारी बीमार है, तो जाए, तो हम, तू भैया भी नहीं है, तू नहीं हमेशा मया खा, तू नहीं कहा। देखो, हम कहत है ना, हम जाब, तो तू कहत कि नहीं, तू ना जाब। देखो, हम जात ही अब, रहा। रह, जा, जा, लड़ा जी। हमार लड़के संभालू। आ जात जा का बा, जौन तू बैठी रह, तोका बनाए पिलाए के जौन बतावत या। बनौबू पिलौबू का करबू? जाई हम? हाँ, जा महाराज, जा। जात ही। हमार लड़के देखू। बढ़िया है, ई बुढ़िया बहुत संतापी नहीं है, और इनका हमेशा जाए के कहे, इतना अच्छा ई बुढ़िया के पटा ली रहे, का जानी का जो मोटकी भैंसिया है, का जानी कहाँ सुनत रहा, देखत रहा था। बताओ, पहले हम तैयार भए, सब चीज तैयारी हम करे, जल्दी जल्दी सोचे काम धाम करके हम जाई, पर हमसे पहले जोन यहाँ तैयार यहाँ, चलो जाए दिया, कौनो बात नहीं है। एक आध मऊ चली जावे, चली देखी तैयार वैयार होइगी, तैयार वैयार होइगी, कहते जल्दी चली आऊ, हमहू जाए के है, देखा का कहा था, जाई तो देखी का बात है। हे, हे। हाँ। जाती है का तू? हाँ, जात है। जाती है, तनी जल्दी आऊ। काहे का? जब तू जल्दी अउबू, तबे तो हम जाए पउबे। अरे, तो अब कहे यहाँ अम्मा, तो अब दो चार दस दिन रह ली। पहिले हम कहे है, गऊ हुआ बीच में, चाहे तोरे अम्मी बीमार हो, चाहे ना बीमार हो, बीच में टपोरा बुक के चल दे दिए हैं। अब तोहरे कौनो जिम्मेदारी ना है, बूढ़ा कह दे हैं तो कह दे हैं। अब तो कह दी यहाँ चश्मा हमार लगाए के जाती है, बैग हमार लेके जाती है, फोनवो हमार लेके जाती है, सब चीज अपने घरे देखावे तू जाती है। हाँ, सब लेके जाबे अपने घरे हम। बढ़िया है। बढ़िया है, हाँ, हमार चीज लेके अपन चीज बनाए ली है। अच्छा, जाती है पर जल्दी ये आऊ। जल्दी उल्दी ना आउबे, रहब कुछ हम दिन तक तैयार वैयार होके लखत ही, शाम तक लौटी आऊ बस। ठीक है, जा। हाँ, ठीक है।